अरे बड़कई जिज्जी, आटा में यहाँ अजवाइन डारियो रहे कि नहीं पूड़िन में यहाँ बनावे खातिर? कहा जात रहा कि अजवाइन डार दीन जाता तो तनी स्वादिष्ट लगती पुड़ीवा। हाँ, हाँ, अजवाइन तो डारा है, कस्तूरी मेथी थोड़ी सी डारा है, मुदा जौन है कि नमक नहीं डारा, सोचित रहे नमक डाल लेता तनिक खवाई दीन जाता है, और स्वादिष्ट लगती। कजौड़िन के तना लागे लगती तो बढ़िया जौन है हलवा से नीकी लगती। अरे बड़कई जिज्जी ठीक है, सिंपलवै खवाई जाती हैं कन्या नमक कुंवारी में यहाँ, इमा नमक वमक नहीं खवावा जात डारी के। देखो एक घान हलवा बनी गवा, दूसरकवा घान देखो पूरा होई जइहैं, कई कन्या है। अरे कन्या का, खाली टोला वालिन का जतनी रही बिटिया, हम सब बोलाई लीना। अपन जतनी आ जइहैं, 5, 7, 9, 15, 17 जौनी आ जइहैं, खवाई दीन जइहैं। हाँ, भले है बड़कई जिज्जी, अउ का इमा काली एक लंगुरवा बैठाई दिहो अपने कलुआ कइहाँ। आ पिंकीवा तो हइये है, बाकी कन्या जतनी बिटिया मिलिहैं बैठाई दिहो। अरे बोलौआ दया न, बूढ़ी बूढ़ी बिटिया तैयार कहती हमहू खाए, हमका ना जा जैका जैका मनवा, कैका मना करे। वैसी झरोखाइन काकी, वैसी जौन है कि ननाइन काकी, वैसी पलकिया काकी, सब तैयार कहती हमहू कन्या खवाई दियो। हम कहना आयो बैठी जाए बिटिवन के साथे खाई लिहो। अरे जिज्जी, ई बूढ़ी बूढ़ी कन्या खाए का तैयार है। हाँ, कहती हमहू कुंवारी खवाई दियो, खाए के मारे आए। मैं का हुआ, हम कहन चलो हलवा पूड़ी, हलवा का नाम सुनिनी, कहिन काय बनौतू, तो हम कहन कि सूजी के हलवा पूड़ी खवाई दई, आ थोरे चना वना, तो कहिन हमहू कहिया जौन है बोला, हमहू अउबे, त हम कहन चली आओ, खाई लियो सब जनी। चला भले है, खाई लिए दिया, हाँ, कौन हुआ कन्या खाए चाहे बुढ़िया खाए, इमा तो जौन है दान हुआ है तो दान हुआ है, इमा सबका खाए के चाही। महारानी ये थोड़े कहती कि बुढ़ियन का ना खवाओ, सबका खवाई दियो बैठा के, एक तरफ से हम तो कहित। बहाने बुढ़िया खाई ले हैं, नाव तो ले हैं, कम से कम भंडारा हो जाए उनका बिचारिन का। हाँ बहिनी, बूढ़ बुजुर्ग मनइन कहिया वैसे खवावे के चाहिए, ऐसे पूछे के चाहिए, आशीर्वाद मिलत बहिनी। का पता कब कौने रूप में यहाँ देवी मैया प्रकट हो जाए, भगवान कौने बुढ़ियन के बीच में यहाँ घुसी जाए, प्रकट हो जाए, उनके मन में बैठी जाए कि कन्या बिटियन के मन में बैठी जाए, कौने रूप में देवी प्रकट हो जाए बहिनी, कौन नहीं जानते। इसलिए सबका खवाई दिए के चाहिए। अब बुढ़ियन कहिया तो हम वैसे खवा पियावा करी, कबो पकौड़ी आही बना के दे दई, कबो सकौड़ी आही। हमरे मोहल्ला में जतनी काकी होरी हैं, पितिया सास होरी हैं, सबका हम बना के खवाए देत बहिनी। हाँ, बुढ़ियन कहिया ज्यादा ध्यान दिए के चाहिए। हाँ बहिनी, कबो हमारो पंचन का पौरुखा यही बीते, हमहू पंचे ई उम्र में रहबे, उनका बिचारिन का कौनो बोले वाला रहत ना बतलाए वाला रहत। ई खातिर हम थोड़ा ध्यान दे देत बहिनी। त हमका मोहाती हो बहिनी वही तना। मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, नींद के मारे हो, नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, नींद के मारे हो, नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई हूँ नींद के मारे। रात मेरी मैया ने बिंदी मांगा, रात मेरी मैया ने बिंदी मांगा, मैं बिंदिया लगा आई हूँ नींद के मारे, मैं बिंदिया लगा आई हूँ नींद के मारे, मैं बिंदिया लगा आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे। हो रात मेरी मैया ने कजरा मांगा, रात मेरी मैया ने कजरा मांगा, मैं लाली लगा आई हूँ नींद के मारे, मैं लाली लगा आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे, मैं मंदिर खुला छोड़ आई हूँ नींद के मारे। चला बड़कई जिज्जी खवाई चले ना, नहीं तो फिर ब्यार होई जइहैं। बुढ़िया सब बैठी हुई हैं दुआरे, वनाती हुई हैं। लड़िकवो आई हैं, हमका लगत करबर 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 तो लगाए हैं। हाँ, अवजिया तो आवत हमहू का। हाँ, चलो लइके आओ तुम पंचे पाछे, चलो हम बिटिवन का बैठाई चले। खाई लियो काकी होरी, खाई लियो रे लड़िकवा, होई गए पूजा उजा। खाओ काकी होरी, खाओ, कहीं का वनातू है। अरे हम वनाई थे, तोरी बुढ़िया नाई का आवे मटकी पतोहिया? का जानी कहूँ का गई है, रिसियानी गुस्सानी है काकी। उनके तो और कबो खुश रहती नहीं काकी, का करी। देखो ए बच्ची, कतनी नीक हमार मोटकी पतोहिया बिचारी, पूरे गाँव मइहाँ कतनी भला, कतनी बुढ़ीवन का ध्यान द्यात है, सेवा करत है। और बनवरीवा यहू दहिजरा का पूत मारिस नाश कर दिहिस, हमरी मोटकी पतोहिया के जिंदगी बर्बाद कर दिहिस दूसर दुलहिन लाए के। माता रानी है पा जौन जौन अत्याचार होई रहे, जौन परेशानी है, सब माता रानी दूर करें यही का भाई, यह आशीर्वाद दई मोटकी पतोहिया कइहाँ। हाँ काकी, यही मारे तो माता रानी के ऊपर पूरा भरोसा है काकी, पूरा भरोसा। कबो न कबो तो हमारी माता रानी सुनबई करिहैं। यही खातिर काकी हम प्रण करिया है ना, पूरे नवरात भरी हम कन्या खवउबे। अब काकी रोज खाए आवा करो हमरे घरे, रोज लड़िकन का बोलउबे, आप लोग साथे सब जनी आवा करो, ठीक है? देखो कतनी सोच विचार, कतनी अच्छी बहुरिया है, कतनी अच्छी बिचारी है। अब यह का कहत है, इनका छेदनिया, या वही का ध्यान ही नहीं द्यात है। कतनी बढ़िया, कतनी विचार के। का जनी कौन भट्ठा पर से आई बिलास पुन्निन कइहाँ पकड़ के ले आई, नईकी नईकी लगाए रहत हमार नईकी पतोहिया, नईकी पतोहिया। यहू के माटी दिन जाती। एके पर तो हमारा गुस्सा लागत है, गुस्सा अब, जब से वह नईकी दुलहिनी आई है। हैं, नहीं तो हमसे कहत रही कि चली आया मुँह देखाई करे। हम कहन चली जाओ हियाँ से, नहीं तो मुँह देखाई अबहिन करबे। बनवरिया के दुलहिन जौनी आए, जौनी आए। हम एक बार मुँह देखाई मोटकी पतोहिया करी भैन। और वही के छलछंदिन के हम मुँह देखाई करे जाबे। हैं, ले आवा है कोर्ट मैरिज करके, वही का बियाह शादी न करी, कोर्ट मैरिज, दुई दुई मेहरिया राखी, बड़ा मेहरिया सा है। एका मिल जाए बनवरीवा के दहिजरा का पूत का तो हम बताई, अच्छे से एका हम बताई। इतना गरियाई, इतना गरियाई कि अरे नाही रहे दियो काकी, झिनकुआ के बाप का कुछु न कहेउ काकी, मति मारी गए वही के तनी समय मति। बस माता रानी वही के दिमाग थोड़ा बदल दिए, पहिले के याददाश्त जैसे चली गए, तना करिए ना काकी, इतना परिवार के लिए करित, इतना सोचित, कबो हम बुराई नहीं करित अपने घर परिवार के बारे में, अब बहुत अच्छा सोचित सबके बारे में। लेकिन अब हमार शायद किस्मती में इतनी समय खराब चल रही काकी, मगर इतना मोहाइत बहिना झिनकुआ के बप्पा कइहाँ, मगर कुछु कहे ना काकी, हमसे बर्दाश्त नहीं कुछु कही द्यात तब। भले हम वही का कुछु सोची, लेकिन हम कबो कुछु कहित नहीं वही से। माता रानी कृपा बनाए रखें सब, जौन जौन माता रानी करवौती हमरे करम किस्मत में लिखा होई तो जौन होई के रही। देख लियो, देख लियो, अतनी नीक बहुरिया, अतनी सोच, अतना कुछ बनवरीवा करिस, अतना कुछ करिस एके साथे, अतना अनरथ करिस, तबहिनो देखो, मोटकी बहुरिया के कतनी नीक बात निकरत है। वही के प्रति तिनका बुराई नहीं सुना चाहत बहुरिया। यह है संस्कारी गुड़ी। अच्छा खाई लियो, देखो गाजर का हलवा कसक बना, काकी बताओ सब जनी। लड़िकवा खाई लियो रे, नीक लागत हउ दई दई। अरे मोटकी पतोहिया, तोय का बात करती, तोहरे हाथे से तो हमका नूनो मिर्चा अगर पीस के दई द्या था ना बहुरिया, तो हमका बहुत नीक लागत तोहरे घर का तोहरे हाथे से खाना। अउ कौनी पतोहिया बनाए के दिए तो चाहे नहीं, लेकिन तोहरे हाथे का बात ही दूसर रहत है। चलो फिर खाए लई, बोल दे जय माता की, दुर्गा मैया की जय। चलो बाबू भैया बहिनी होरे, आपो लोग जौन है हमरे लिए प्रार्थना करियो और देखियो का आगे का होत है। हम तो प्रण करेन कि पूरे नवरात भर में, पूरे नवरात भर में कन्या कुंवारी हम खवउबे। माता रानी हमरी सुने, हमरे ऊपर कृपा बनाए के रखे। आपो लोग विनती करो और चाही तो बस यह हमारे घर परिवार में यहाँ फिर से खुशहाली वह लौट आवे जौन पहिले रही। और का कही सकित है, और तो हम झिनकुआ के बप्पा कुछु नहीं कही सकित है। बहिनी होरी आपो लोग जनतू कतना मोहाइत, हम बहुत मोहाइत वही का। हमरी जौन है कि का नाम है कि संजू पांडे बहिनी कहिन नईकी का भगाई दियो, और गुटका बहिनी कइहाँ बोलाई लियो, जीजी परेशान ना हुओ। तो फोन करेन है गुटका बहिनी कइहाँ, और अबे कहत रही कि जौन हमारी सासू आवे ना दिया है, जाना पूरे बरते रहती उनकी सास गुटका की, तो वही मइहाँ वह बनावे चुनावे में जुटी रहत, घर परिवार के बहिनी जिम्मेदारी है। और नवरातन बाद ही संजू पांडे बहिनी आवे कहिन है, गुटका हमारी बहिनी वही शुद्ध करिहैं अपने जीजा कइहाँ, उनके बात थोड़ा मनता है झिनकुआ का बाप, तो अइहैं तो बहिनी नवरातन बादी नी। अब फिर बहिनी आगे आपो लोग देखत जाए का का होत है। बाकी तो नईका तो अपन राव रंग देखाइन दिन, एक दिन में बनाइन खवाइन बहिनी पकौड़ी चाह, पूरे घर भरेन का बहिनी इम्प्रेस करे खातिन। हाँ, सोचिन होई हमारी सब जने गल्ला होई जइहैं बहिनी। बाकी तो रोज हम, हमारी देवरानी, छोटकी, मंझली, दोनों अपन तीनों मिली करी चारा पानी, गोबर कंडा, करकत, घर का झार बहार, सुबेरे उठ के और पूजा पाठ सब कुछ। अवी तो खर्राटे लिए सोवावे करती, खाली एक दिन फुर्ती देखाइनी। बड़कई जीजी देखा पूड़ी हलवा हलवा कम परत, आउ ले आई। ले रे लड़िकवा, आउ दई दई। अरे अब्बे न लाओ, अब्बे देखा एक तसला पूड़ी लिहे बैठी है ना भाई, आई नहीं खाई नहीं सब। बहिनी भैया होरे, आपसे विदाई चाहित है। फिर मिला जाए अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो और वीडियो कहिया शेयर कर दियो बहिनी। नवरातन का वीडियो आए, शेयर कर दियो बहिनी, आपो लोग का दुआ लागी। और लाइक कर दियो बहिनी, प्यारा सा कमेंट कर दियो बहिनी। और आज से हम रोज कन्या कुंवारी खवउबे बहिनी, बहुत बहुत माना व्रत पूरे रही रहन बहिनी। देखो माता रानी सुन लिए हमें। तब तक के लिए बहिनी चलो राम राम, जय माता दी। जय माता दी।